चिल्लाती बाटियो, "कलुआ रे, कलुआ रे, बड़की दुलहिन, बड़की दुलहिन।" सब मरि वरान, केउ जिंदा नाई बाटे। मारे हो तो भूज के धरे बाटियो, मानो दुनिया में गाँव भरे तू एक ठो पुरनिया बाटियो, और केउ पुरनिया नाई बाटे। अरे बच्चा, घाम बहुत तेज लागत रहा, तो हम कहत रहन तनी यहाँ खटियावा हमार होता कराई देतू, छहवा कराई देतू, आ एक लोटा पानी हमें दे देतू, पी लेत, बहुत प्यास लाग है बच्चा। हरदम तो तू पियासी रहत हो, हरदम पियासी रहत बाटियो। खन में कहबू हमार खटिया वह पेड़े के नीचे लई चलो, खन में कहबू मड़ई में लई चलो, खन में कहबू दुआरे लई चलो, तोहर खटिया लिहे हर बार से भागा कर। हाँ, मारे हो कच्चा करे बाटियो। दिमाग कहीं पगलाई गए बाटे। एक घड़ी वल्ले बैठे नाई मिलत, तो उतना गर्मी लागत बाटे। और पनिया कहे पनिया दे के गए हैं भाई, का तू कुल पनिया ढकुअल लिहू तनी घड़ी महिया। अरे बच्चा, पनिया गरमाए गए बाटे। धरा लोटन थोड़े खुआई दे कोला। गरमाए गए बच्चा, मका कैसे पी? कैसे पी? डॉक्टर तुम्हें बताए है कि गरम पानी पियो, जानियो, गरम पानी पीबा तो फायदा रही पेट के लिए। और वहाँ पनिया नहीं पियत बाटे, और लोटवा कहियो माजू लिया करो, गन्हात बाटे जैसा नरक, पियर में अघा भय है। अरे बच्चा, बता हथवा में जंगरा नाई है कि हंडुलिया चलाई के माज के लोटवा पनिया लाई जाई। हमरे बस के बात नाई है बच्चा। और तोहर जियरा हमार करत बाटे, हमें खातिर दो खुराक दवाई मंगाई दे तू बच्चा, मंगाई दे, नहीं तो हम बचब नहीं। अरे तोहरे हथवा में जंगरे रही तो कौन तू बादर थामे बाटू? तोहरे से पुरनिया चली जाओ, देख लियो छगड़ी लइके चरावे चली जाती हैं। गोबर पानी मोहारा दुआरा कुल नहीं बहारत टहारत ही। चाउर दाल वो नहीं बीन पछोर के धरत बाटी। अब खेते में आई जाए तो अपनो कई लेत ही और दूसरे जांग मजूरियो करवाई लेत बाटी, चार पैसा आई जात है। और तुम्हें तो खाली बैठ के खाए चाहे, ऊपर से मौला दम लगावत हो, ई करो, ऊ करो, ऊ करो, ऊ करो। मारे हूँ कचाहिन करे हूँ, सोचत हूँ भूज ढाई सबका, जब तक जी तब तक, ना तू मरहिन हो ना तू जीहिन बाटू। अरे बच्चा, देखो तो केहू नाई बाटे, देखो करही परी, चाहे मजबूरी में करे चाहे खुशी में करे, लेकिन जब हमरे तीन तीन जनी बाटी हुई तब हम चली काम करी, धस ना गई तोहरे तो दुनिया देश का कही। नहीं नहीं, तू करो करो, हम धसब नाई, जानियो कि हम धस जाब। दादी रही, बुढ़की दादी, मरत मरत वो घास छोल छोल ले ले आवत रही, धरती रही। जानियो, तोहरे उमर का रही तो माठा धइ जात रही, मुड़े पे ले जात रही, बेच आवत रही, कुर्मिन डीहप, उत्ता डीहप, ललवन टोला, सब ले जात रही, बेच के चली आवत रही। का करी बच्चा, हमार किस्मतिया ऐसे है, हमार करमवा भगवान गोड़ दिहे बाटे। जब तक बूढ़ा रही, रतन का आस रोवत बीतत रहा, तो तारे पेटे का अनाज नाई देत रही, चाउर दाल नाई देत रही कि बनाए खाए ले, बस उतना देत रही कि एक दाई खाए भरे तब का होई जाए। बड़ी सांसत की, तब वो तो नाई सुख पायन, और यस पतोह हमार पतोह आई, तो हम एक लोटा पानी नाई देत, हम ऐसे नाई सुख पाई थे। भगवान हमारे करमवा में लिखे है कि हम दुखे काटे। हाँ, तो जब तोहरे करमवा में यह लिखा है, तब यह मान के चुप मार के मुँह में टेप लगाए के बैठ नाई सकत बाटियो। खाना नाई मिली कि पानी नाई मिली, अब यह है तुम्हें के हाट बाजार नाई कराई देई। अरे तू यह बाटियो? नाही, हम यह नाई बाटी, यह तो हमार भूत परियत हुए खड़ा है, तोहरे और नाई लौकत बाटे। अरे का बात है, आज पारा गरम है भाई, हाँ? इतना टेढ़ काहे बोले थी आखिर में? एक बात बताई दी, दुपहरिया में 1 मिनट आराम करे के नाई मिलत है, जाने कि नाई? बहुत बोले भरना टपर टपर, समझो? और इतना जो बोले को तो अपने माई कहिया लोटन पानी दियो हरदम, और हरदम यहाँ खटिया घुसकाओ, नीक नीक बनाए दियो। हमरे बस की नाई, हम बात नाई कह पाई। हाँ। तो मैंने घुसकाई दियो, घमावा रही हैं आखिर में। सुबेरे कही कि हमार खटिया आमे के पेड़ के नीचे डार दियो। हम उठे ननका खटिया आमे के पेड़ के नीचे बिछाई दिहन, वही लेटी हई। अब सूरज भगवान पेड़ के आरी, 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 आरी घूमत, घूमत एह लंग आए। वैसे, वैसे इनके खटिया घूमत, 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 घूमत यहाँ आके पहुँचा। यह एक काम है और हमें कोनो काम नाई बाटे, सतियार है। रात के रात मच्छर नोचत है, मारे मसा काटे ढारत है, गर्मी इतना लागत है, वहीं नाई लागत जा रह जाए। और दिन में ये बूढ़ परेशान किहे बाटे। एको मिनट रहे कि आँखी पाँख धइ लेई, जैसे तनी भर आँख लुटपुटात है सोवे के लिए, तैसे टें से, "ए बड़की दुलहिन," तैसे फिर खुल जात है। फिर आधा एक घंटा बाद तो निदिया आई, फिर जैसे तनी भर आँख लागत है, तैसे, "ए दुलहिन," मरे ही कच्चा करें। अब अपना तो ले खर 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 खर, ले खर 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 खर, ले खर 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 खर, रात भर सोवत नहीं, मच्छरदानी लगाई दीत बाटे। हाँ बाबा, हाँ बाबा, अच्छा, हमें घर पे झगड़ा लड़ाई ना करो, रहन दो। अरे अम्मा, तोका खातिर के करत है झगड़ा लड़ाई? अभी सुबेरे खाना नहीं बना, भूख लागी है, हम ऐसे परेशान है। हाँ, तो खाना नहीं बना है, ना बनी खाना। जाने कि नहीं, बासी रोटी पाँच सात ठो रखा रहा, और तनी भर सतुआ रहा हुआ घोर के खाए ना सब लड़के, और बासी रोटी खाई गए बाटे। अम्मा खातिर थोड़े भात छौंके रहन तो ओका दे दिहन बाटे और रोटी दे दिहन और नमक मिर्चा पीस के दे दिहन। ऐसे नहीं धन बटुरी जात है कि हमेशा लेके चापेन रहो, चापेन रहो, चापेन रहो। जानियो, खतम करे से कुआं पानी खतम होइ जात है। नहीं तो घर का अनाज सारी कमाई तो खाई पे ही लाग जाए, तोहरे वाला मनई हुए तो। तो खाए के बारे में हमें का बतावत हो, हैं? हमार तो देहिए देख लियो, हम कितना खाई थे, कौनी में रही। आपन देख लियो, के केस खात है, केस खर्च करत है। भली बस शर्म नहीं लागत। बुखार है, एक दिन डॉक्टर आके बताए दिस कि इन्हें खिचड़ी दे, तब से 4 दिन होइ गए खिचड़िए खियावत। सुना, हम तहारी पंचायत सुने खातिर नहीं खड़ी भएन है, जाने कि नहीं कि तोहरे महतारी पूत के हम पंचायत सुनी। हम चलेन अपने रास्ता। अरे रुक यार, रुक, रुक, रुक यार, तुमसे कुछ बात कहे आए रहे हम। वही कहा, वही सुना, हमें कुछ नहीं सुने का है। तुम्हें अम्मा हम कितनी दाई कहन है कि जौन कहे को तो हमसे कह दीन करो, वसे ना कहो, ठीक है? ओका उठे के परत है चार दाई तो बड़ा भारी परत है। हमसे कह दीन करो, हम जौन कहबो तौन कह दिया करब। हाँ रे बच्चा, तू कहाँ हरदम बैठा रहा था? तुमसे काव काव कही हम? काव काव कहबू? अरे हमसे कुल कहो, हम कुल करबै। वह नहीं करिहैं तो ना करिहैं, हमार महतारी हो, हम तो करबै, हम कहूँ बहाई देबै? हम जब तक जिंदा है तब तक करबै, समझो? कौनो तकलीफ होई तो बतायो। का बताई भैया बहनी लोग, बुढ़ापा बहुत बेकार चीज हुअत है, बहुत बेकार चीज हुअत है। यही लिए कहा है कि अपने शरीर पर कबो ना गुमान करो। अरे जिज्जी, बहुत स्वादिष्ट बना है खिचड़िया। जस दियर में बनावा गए ना, तस बहुत बढ़िया बना है। खाई लियो हमार जिज्जी ना, तो जियरा वरा एकदम संतुष्ट होई गए। बताओ ले हाल भैया बहिनी बाबू लोग, हम कैसे खाई, हमरे समझ में नाई आवत बाटे। बूढ़ा का उहे सुबेरे भात छौंक के ले जाए के दई दिहिन बाटे, बासी धरा रहा। अब इतनी टाइम खिचड़ी तहरी बना है छौंक बघार कहिया, कैसे कह दी? अब कह दी बूढ़ा के ले जाए के थोड़े दे आई, तो अब बड़की जिज्जी और ललका जिज्जी हमार जीव ले लिया है। हमारो चलत नाई, हम का करी? उनके देखी तो हम अपनो गंवाई दियब, अब आपन देखी तो हमार बचे है। का भरे दखिनहिया, कुछ कहत है का? ना, ना, नाही हमार जिज्जी, कुछ नाही कहन बाटे। ये कही थे जिज्जी अपने मना महिया कि तहरिया बहुत नीक बना है हमार जिज्जी, ऐसा महर महर महकत बाटे। अरे झिनकू के मम्मी, अम्मा आए बाटी। ओहो, जीव कचाई गा हमार, हाँ नहीं त अत बूढ़ी खात पियब अपार किहे बाटी, न मरी न मरे के साथे गई। हमार जान यही कचवाए हैं, खाए हैं। भगवान की तो हम के उठाई लेते और की तो इन्हें बुढ़ंचे के उठाई लेते। तो ठीक है, हम्मे का ऐसे कह दी थे, गठरी मोटरी आपन मुड़े धरे लौट आए अपने घरे, ये नहीं जरूरत है केहू का। और ये झिनकू के बप्पा, के आवा हो? झिनकुआ के नानी आई है, हो सकता है सुनतो हुआ, जौन कही हो कि उन्हें जरूरत नहीं है, मरती नहीं है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, रे मोरे बप्पा, रे बप्पा। उछिंद गाड़ू तोहार मौत आवे, तुम्हें घुरकवा माई हेंगाए के लइके चली जाए, तुम्हें पहिले नहीं बतावे चाही दादा, ये हमारे अम्मा आई हैं। हाय रे दादा, कहाँ बाटिन हमारे अम्मा, कहाँ हैं झिनकू बप्पा, बोलाओ जल्दी बताओ, कहाँ बाटिन? हम अपने अम्मा के देखे बिना बेगाना है। वहीं अम्मा के लगा बैठ के वही बतुआए लागी दोनों जनी, हाल चाल होत बा, तो हम कहा तुम्हें जनाई दी, लेकिन अब तू कहा थे तो जाई थे बताई दी थे, अम्मा लौट जाओ, तुमसे नहीं भेटाए चाहती है। अरे नाही झिनकू बप्पा, कुछ न कहे, हम जाई थे अपने अम्मा के लगा बुलाए के लेके आई थे, दादा कमरा में बैठाई थे बाटे, पंखा लगाई थे अपने अम्मा के लगे, हमारे अम्मा घामे में बैठी बाटी में, घाम लागत होई, गर्मी लागत होई। देखो भैया, देखो, जब जानी हमार अम्मा हुए तो कहीं मरी नहीं जाती है, काहे कहाँ बैठी हैं, और जब जानी इनके अम्मा हुए तब देखो मुँह के ढढान। अरे ऐसे मेहररुए अपने महतारी ऐसे करने बूढ़क जान लिए ना तो का बिगड़ जाए भला। हे, हे, बप्पा, रहाई दो, रहाई दो, बप्पा, रहाई दो, रहाई दो, बप्पा, बहुत ज्ञान न दियो, नहीं तो होती तो बत्ती जाई वो पहुँचो। चुप, सासुर नहीं के, तुम्हें का पता रे? आय? भैया लोगन से पूछो, कौनी में निबाहे के परत है, मेहरारू और महतारी के बीचे महिया, और वही महिया बूढ़ो का एडजस्टमेंट राखो, साली आओ तो उन्हों का अलग से एडजस्टमेंट राखो, सबके देखे के परत है कि कितना हल्लुक हुआ, केहू रिसियाए ना, केहू बहुत ज्यादा खुश ना हो जाए ना, कुछ मांग लिए। ललका जिज्जी, आ चली देखा जाए, आ चली देखा जाए, चलो चला जाए। साहब गोड़ धरी थे। खुश रहा साहब, खुश रहा। और बताओ का हाल चाल है? हमार तो साहब हाल चाल सब बढ़िया है, बस अपने बताओ। हमारा जान बीत जात है तवन बढ़िया है। अच्छा चलो ठीक है। साहब यहाँ तो बड़ा घाम लागत बाटे, गर्मी लागत है, यहीं बैठे हैं। छाँव में बैठो, नहीं अंदर घर में बैठो। का बताए साहब, कुछ नहीं कहा जा सकत है। अब कुछ बताए तो वही शिकायत करत हैं। तो ना बताए बा, बैठो खटिया पे यहाँ। अरे साहब, राम राम। राम राम साहब, हम मने खटिया पर तोहरे बराबर बैठब। साहब, अगर यह शिक्षा तोहर बिटिया जो पाए होती तो आज ई दिन हमें न देखे को रहा। तुम्हें तो पता ही रहा, हम हो तू रिश्तेदारी में करवाई, हमार बूढ़ा हमें कितना परेशान करत रही। भगवान हमें कबो सुख नहीं देन, बूढ़ा हमें बार परेशान करत रही। पतोह आई हमें यार परेशान करत रही। हम सुख का नहीं जानन, सुख कैसन हुआ था। अम्मा, अम्मा आई गई हमरे अम्मा। हे अम्मा। खबरदार, खबरदार जो तू हमें छुई लिहो अम्मा कह के। का होई गया अम्मा? ऐसन कौन बात ही होई गए? तू हमार नाक पूंछ काट लिहो। जाने बड़ा हमें घमंड रहा कि अपन बिटिया जब हम मन के घरे भेज दिया ना, तो हमार बिटिया ये बहिनी जी का रानी बनाए के राखी, रानी। लेकिन नाई बच्चा, तू हमारे किहे धरे पर माटी फेर दिहो। तुम्हें पता है, ये तोहार सास हुए, हुए कि नाई हुए? हुए अम्मा, हमार सास हुए ये तो। बड़े अरमान से तोहार बियाह हम केहन ना, बहिनी जी देख के लेके आई रही। ये तो पता है तोहार बुआ लागत है दूर के रिश्तेदारी में ना, पता है कि नाई पता है? पता है अम्मा, ई कुल पता है, कुल काहे पूछत बाटियो? ये कितना दुख अपने जिंदगी में झेली है, सुतारे तन के वस्त्र और पेटक अनाज नाई पावत रही है। सास के राज में वही में परेशान रही। ई रहा कि जब पतोह आई, अब आपन भतिजनिया हम बियाह लाइब, तो हमें बड़ा सुख रही। लेकिन आज वह दो जने का कौनो हम वरहन नाई पाएन, तोहार वरहन पाएन। ये बता तो ना, घामे महिया ही परी ही खटिया ले, तुहे नाई चाही कि सुबेरे नहवा दे, कपड़ा लत्ता धो जाई, ओकरे बाद महिया इन्हें घर में कह जाई, पंखा चलाए दे, अपना सब तो छाहे छाहे बैठी है, कुछ चाय पानी खाना पूछा थी ना, ना बच्चा। यह तो तोहार कारखाने हुआ जो हमें यह गटका पहुंचाए है। सराप हुआ, ई बूढ़ा का सराप हुआ, तोहरा लाग है कि जैसे तू हमरे साथ ना करते हो, वैसे तोहरे महतरिया को होई। तो बच्चा उहे, उहे हमरे साथे हुआ रहा है, जानू। अम्मा काव कही, अम्मा काव बौराई गई है। हमरे समझ में ना आवत, हम कुल तो करित बाटे। चुप रहा, हमें कुल पता चल गया है। बहने तो हमें बताए ना है साहब, लेकिन हमें पता कुल चल गया, खाली देख के, स्थिति देख के। सही कहत है अम्मा, अम्मा नमस्ते, सही कहत बाटियो। अब काव कही अम्मा? बच्चा कुछ नहीं कहा था, हम देख के कुल पता पाई गए। अम्मा हमसे गलती हो गई, वैसन गलती नहीं करबे। अम्मा हाथ जोड़ित है। बहुत बढ़िया रे कलुआ, बहुत बढ़िया। बप्पा मजा आइ गया, नानी आई अपन घर सुधार दी। माफी हमसे नहीं, माफी अपने बूढ़ा से मांगो, मांगो माफी उनसे। अम्मा, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई अम्मा। अब ऐसन कुछ नहीं करब अम्मा, जैसे तुम्हें दुख हुए। ठीक है बच्चा, माफ केहन, कौनो बात नहीं है बच्चा। जान लियो बच्चा, तोहार भौजाई हमें घर से निकाल दी बाटे। जानो, ओकरे बाद झोरा वोरा हमार फेंक बहाई दिए, तो का टिउराइन से बैग मांगे ना, तब कपड़ा लेके आए ना। बड़ी नरक करत ही तोहार भौजाई हमार। अरे अम्मा, तू चिंता काहे करत बाटू? हम चलित बाटे, हम चलित भौजी के बताए था वही लागे, बताए बा उनका कहानी बनाई देब, जानू कि नहीं? रहा दो बट्टा, अब तोहर भौजैया सुधर गई है। जब तू अपने बूढ़ा के सथवा ऐसन करत रहू, तो तोहे ना सोचत ताई भगवान देखत है, तो भगवान तोहरे सथवा ऐसा नहीं करी है। बताओ ये। हाँ अम्मा, ये तो हमसे गलती भई अम्मा, अब ऐसन गलती हम नहीं करबे। अब एक काम करो अम्मा, तू यहीं रहो, कहूँ जाओ ना। तो भैया बहिनी बाबू, जितना बहिनी लोग हमार वीडियो देखत हो, सब लोग ई जान लियो कि अगर जैसे अपने सास के साथे आप करबू, वैसे तोहरे महतारी के साथे होई, तोहार भौजाई वैसे सेम करी। तो सास के अपन महतारी समझो, ठीक है, और ननद के अपन बहिन समझो, अपन बिटिया अपन बहिन समझो। तो अपनो बिटिया जइहे दूसरे के घरे तो जुड़इहे, अपन महतरियो जुड़ाई, दूसरे के बिटिया आई तो अपन महतरियो जुड़ाई। अरे अम्मा, तू यहाँ चली आयु, हमरे सब हियरित बाटे, पूरा घर हिय डारेन, पूरा गाँव हिय डारेन। चलो अम्मा, चलो घरे चलो।